यहौ नहीं तो भाई कि पेड़ पौधा जो लगाए दे दुइ ठो, तो यहौ नहीं देखा था कि माँ पानी दे दी, सींची पाती। डाकिया तोहरा खातिर कागज पठइले। डाकिया? हाँ। ई हम्मे दिहिन डाकिया? कहिन रहा कि दे दियो। अच्छा। तो ई डाकिया दे गया। अच्छा, ठीक है भैया, और का? ठीक है, चलिए, चलिए। हाँ, ठीक है। ई डाकिया केस कागज दे गया? कर्जा उर्जा वाला तो ना होए, तो कर्जा तो हम लियबे नहीं किहन है। हाँ, कवन होए? अब केका पढ़ाई है? अब अपना हम पढ़े लिखे नहीं हैं, तो कैसे पढ़ाई? भैया से देखित है, उन्हीं तो पढ़े लिखे, उनसे पढ़ाइत है। कवन कागज होए हैं? देखित है, जो पढ़े लिखे होइत हमहूँ, तो काहे दूसरे के मुहारा झाँके के परत। अब चली कोई से नहीं पढ़ाई। कवन कागज दे के डाकिया हैं? कवन कागज दे के? भैया हो, कोई हो? हाँ, नहीं थे। और हो भैया? ठीक है, ठीक है बाबू। ई भैया तई आज डाकिया आया रहा। अच्छा। तो ई कागज एक ठो दे गया कौनो। अच्छा। तो ई देखो, कौनो कर्जा उर्जा वाला कागज तो ना होए, हम कर्जा तो लिहे नहीं हन। अच्छा। हाँ, तो ई देखो भैया, केस कागज है, जानत हो, हम अंगूठा टेकन, पढ़े लिखे तो हन नहीं। हाँ, हाँ। तो हम कहेन, चली भैया, तू ही पढ़े लिखे हो, तुमका देखाई। लाओ। देखो तो ई केस कागज हो बाबू, कौनो वस्तु ना है कर्जा वर्जा वाला। नहीं, कर्जा उर्जा नहीं है। ई तू मतलब कोनो बैंक में कोनो नंबर वंबर एटीएम के अप्लाई कराए रहे हो, जैसे कोड वगैरह नंबर होता है? हाँ, हाँ, वो एटीएम के जो नंबर होते, ओका हमें बदलवावे के रहा। अच्छा। तो वही क होए? हाँ, वही क होए, एटीएम नंबर कोड ये आदमी लिखा है बैंक। चलो भैया, शुक्र है, ठीक है। अरे, हमार जियरा जब से ई दे के गए हैं डाकिया ना, अच्छा। कागजिया, तब से धक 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 करते हैं। हम कही कि दादा, यस ना होए कि का होए, कौन चीज होए भाई। अब जब जानो तो भैया पढ़े लिखे नाई हन, तब का करी, हम कहेन कि चली भैया से नहीं पढ़ाई, हम कहेन कोनो वस कागज तो नहीं आई गवा दादा, कोनो डराए वाली तो बात नहीं है। कोनो डराए वाली बात नहीं, एटीएम कोड नंबर चेंज कराए रहो बस। अब का करी भैया, हमरे अम्मा पप्पा कहा रहे शुरू से नहीं बचपन में कि पढ़ लियो, ना ही पढ़ेन। अब देख लियो, ना पढ़े के नतीजा यह होते, झाँके के होते, कोनो कोई से नहीं कागज पढ़ावे के होते तो दौड़ के जाए के पड़े कि भैया का हो, पढ़े लिखे होए तो हम का करे, इतनी दूर आइत हैं, दूसरे गाँव से चल के तोहरे गाँव आयन भैया, खाली कागजे पढ़ावे खातिर। हाँ, और बढ़िया सब घर के हाल बढ़िया है? और खेती पाती? सब बढ़िया चलती है। अच्छा, अच्छा। घबरावे वाली कोनो बात नहीं है। ठीक है भैया, और का? ठीक है, तब जाइत है। ठीक है। ठीक है, अच्छा, जय राम बाबू। पता नहीं केके आवा रहा फोन अब आए, केके, अब केहसे नंबर हम मिलवाई, हैं? अब ना पढ़े लिखे के है बवाल रहत है, पढ़े होए तो अब झट दे कर दीत। भैया रे, हे भैया। का होए? ई बच्चा हमार तई देखो, ई कोई के फोन आवा रहे हम, हाँ, तो नंबरवा तई मिलाए देते हो। तू ना पढ़े लिखे, हाँ? अब हम पढ़े लिखे होई तो तुमसे कही तो मिलावे कहीं, भैया, पढ़ लिए तो ठीक रहा, अब का बताई, अम्मा पापा बहुत समझाएन शुरू में है कि पढ़ लियो, लेकिन बाबू ना ही पढ़ेन। पढ़े होई तो आज हम तुमसे नंबर लगवाए, तो पहले का बताओ, और कौने क्लास में पढ़त हो तू? तीसरी में। तीसरी में ही है? हाँ, ई बच्चा तो यहाँ एक काम करो कि हमें लागत है भैया हमार कहीं न है ना, तो यहाँ देखो कहूँ लिखा है, देखो तो यहाँ कहूँ गुलशन लिखा है, गुलशन वाले नंबर पर लगाई दे फोनो। हाँ, हाँ, ठीक है बच्चा हमार, ठीक है, उन्हीं के हुए ना? ठीक है बाबू, ठीक। और बप्पा पता है कहाँ है? गए अंदर में हैं। अच्छा, ये देख तो बच्चा का बतावत है, नाई पकड़िस कि स्विच ऑफ है? स्विच ऑफ है। स्विच ऑफ है? अच्छा, अच्छा, ठीक है। और कहाँ खेलत रहे भैया? ठीक है बच्चा हमारा, और का? हाँ, ठीक है भैया। पता नहीं कई नंबर से जाई ट्रेन आए, ई कवन जगह होए, कवन स्टेशन होए। भैया, ए लड़के, हियाँ तो लड़के। का बा? ई बच्चा कवन स्टेशन होए? यहाँ लिखा है, पढ़ नाहीं पात हो? हाँ, लिखा तो है कुछ भैया, पढ़े लिखे ना आए हैं बच्चा हमार। हाँ। पढ़े होई तब तुझसे पूछी कवन स्टेशन होए? ये गोंडा स्टेशन होए। गोंडा होए? हाँ। अच्छा भैया, बस हियाँ ये बताओ, गोरखधाम जौन जात ही है लगभग वहरिन गोरखपुर का, हाँ। ई अबहीं निकल तो नाहीं के गड़िया ही? अबहीं नहीं आई, अभी 1 घंटा आवे वाली है? हाँ, 1 घंटा बाद आई। हाँ भैया, ठीक है, तो गोंडे से नहीं हमें पकड़े के रहा। हाँ। हाँ, तो हम कहन कि पूछ ली बच्चा हमारे, ई गोंडे होए ना? हाँ, हाँ। ठीक है पुतहु हमार, ठीक है लाल हमार, ठीक है बच्चा। का करी भैया, फिर तो पढ़े लिखे ना रहो तो दुनिया भर के परेशानी होते बच्चा हमार। शुरू शुरू में अगर समझावे रहे बाप महतारी पढ़ ली तो काहे पूछे के रहत आज। और तुहूँ पढ़त हो भैया? हाँ। कौने क्लास में? पचईं। पचईं में हो? अच्छा बच्चा, अच्छा। ठीक है पुतऊ, मार पढ़ो, खूब पढ़ो, नहीं तो हमरे सबके घर अनपढ़ गंवार ना रह जाए, ठीक है? हाँ, अब भैया अम्मा पापा हैं तब पढ़ लियो, ठीक है भैया? हमें लोग देख लियो, अंगूठा टेके रह गए, नाई पढ़े लिखे ना। अब आज यार कोई फोन लगावे खोज तो पूछे के पड़ता कि भैया हेलो नंबर लगाई दियो, कौनो कागज आवत है तो बतावे के पड़ता कि भैया लियो पढ़ दियो, कहाँ से नहीं आवा कि आवा, कौनो जगह जाओ सफर में यहाँ तो देखे के पड़ता कौन स्टेशन आवा, कौने गाड़ी पे यहाँ कब जाई, और पढ़े लिखे रहो तो कोई पूछे के जरूरत नहीं है। हाँ, तो बच्चा हमार मन लगा के तोहरे लोग पढ़ो और हमरे सबके घर ना रहो, सस्ता जमाना रहा, हमरे लोग के निपट गवा। हाँ, ठीक है पुतऊ हमार, जाओ खेलो और का बच्चा। हाँ, ठीक है भैया, और का।